तोहरी रहिया निहारूं। रे आवा भवानी मोरे अंगना, तोहरी रहिया निहारूं। रहिया निहारूं मैया, रहिया निहारूं। आवा भवानी मोरे अंगना, तोहरी रहिया निहारूं। आवा भवानी मोरे अंगना, तोहरी रहिया निहारूं। तोहरे लिए मैया हरवा मैं लाई, तोहरे लिए मैया हरवा मैं लाई। हरवा मैं लाई मैया, हरवा मैं लाई। मैया पहिनी साकार कइ दा सपना, तोहरी रहिया निहारूं। हे मैया पहिनी साकार कइ दा सपना, तोहरी रहिया निहारूं। आवा भवानी मोरे अंगना, तोहरी रहिया निहारूं। ललकी, ए दखिनाही, जा रे जा, अबहीं त यहीं खड़ी रहिन दूनो मिला, कहाँ चली गईन? मायावतिया, ए मायावतिया, बहिनी मायावती। का बा माई? का रे बहिनी, तोर काकी वाकी कहाँ चली गई? ना ललकी देखात बा, ना दखिनाही देखात बा। ए अम्मा, जब तू चली गई फूल तूरे, तब उनके सब जनी चली गई अपने घरे। कहीं जात है, अब्बे आउब। देखियो बहिनी, गए रहन खेत निरावे, तवन हमका खेते मा से बलाए लिही दूनो जनी। अब हम कुल जुहाए लिहन, त भाग गई। नहाए धोए के फिट्टी होई गए, त चली फिर से उनके सबका बलाई। जब से हमरे बेटवा के बियाह परा बा बहिनी, तब से हमरे दूनो जनी हमका अदरा पुजाए लिहिन, अदरा। टिकना से लइके तेलवाई, भतवानी, और हियाँ तक कि बधउआ के ताई बिना बलाए ना आई रही बहिनी एक्कौ जनी। सब चीज के ताई हमका इनके सबका बलावे के जाए के परत रहा। घबराती काहे है? परे दिया ललका के बेटवा के बियाह त बताई थी, नाहीं दखिनहो अपने बेटवा के बियाह करिहे, तब उनहू के बताऊ। हमरे बेटवा के बियाह में ना खूब नचन नचाए हैं दूनो जनी हमका। एनहू दूनो जनी के बेटवा के बियाह परे ना, तब हमहू खूब अदरा पुजाउब। बिना बलाए बहिनी खायू ना जाबे, यही सब जनी का सोचे हैं। बड़ी बड़कवा होई के बहिनी चली धाय धाय इनके सब जनी के बलाई। ई नाय सोचतिन कि दीदी खिया बियाह परा बाटे, चली एकसरी सब कुछ कराई। अरे जीजी, सबेरहिन से आए के तोहरेन घरा बैठी रहन है। वही किहाँ आयन है, हम कहन जाए के धरान का तैयार कइ दी, चला जाए पढ़ाए, तब वही लागे आई, वही ताई गए रहन। हमहू गए रहन जीजी भैंस बहिरियावे, जनती न है, एक्को घंटा लेट होइ जात त हमार भैंसिया तुराई जात है। अच्छा चला जीजी, मारा तानी है, हमरे सब तो आइ गए ना, उ सब जनी कहाँ है? का रे बहिनी, चटकीला वटकीला बहिन आय आई? अबहीं केहू ना आए बा अम्मा। भूखा परे जाए बहिनी, 10 दाईं बलावइन जाए के परत है यह गाँव के मेहरारून का। कहे रहन सब जनी का कि बहिनी तैयार होइके आवत जा, चल थई हम जुहाउब, लेकिन अबहिन एक्को जनी देखाई नाय परी। ए जीजी, पतारकौ के पतोहियो गिने है ना, हम तो देखे न बहिनी उ रोटी बनावती रही। हम कहन दुलहिन चलबू ना दुरदुरिया चबुआवे, त कहिन चले त बाटे चाची, मुला सबेरवा नहाए रहन, मुला अबहीं एक दाईं अउर नहाबे। रोटी बनई के नहाती होए उ। अरे जाए बहिनी, केतना समकेरे जुहाए जुगताए लिया, लेकिन ये मेहरारू नुहाई टीएम कई दई है। तो सोचे रहन जीजी 8-8 बजे ले निपटी जावा जाए, त जी जुड़े जुड़े औरो काम होई जाए। मुला लागत बा 11-12 बजे के पहिले पूजा संपन्न न होए। जाए मम्मी बलाए लाई सब जनी का। बहिनी जाए एक दाईं और जनाया, कह दिया चला हाली हाली सब जनी आइ गए हैं। ए बहिनी मायावती, तू से न ठिकाए, तू रह दिया जाए का, हमहिन जात हई। ए ललका दखिनहा बहिनी, वही चदरा छाँट के फैलाए रहन, उतारी लावा, वही अरगनी टांगे हई, और लाए के चदरा बिछाई लिया, और कुल सामान पूजा पाठ के जौन बा सब मंगाए के धरे हई, कुल लाई लाई अपन जुहाई जुगताई लिया, आ तौलक हम जाई रपट के बलाए आई सब जनी का। हम जाब तबे जल्दी अइहैं सब जनी, ना अब्बे से लगाए रहिहैं। हाँ, हाँ जीजी, जा झपट के बलाए के लइके आवा सबका, हमरे सब जुहावत हई हियाँ। चला बहिनी मायावती, चदरवा दइ दिया, लाइके हमरे सब बिछाए उछाए के जुहाई जुगताई। साजन भैंस के गोबर पथाई में, टूट गई चूड़ियाँ कलाई में, कलाई में, टूट गई चूड़ियाँ कलाई में। साजन भैंस के गोबर पथाई में, टूट गई चूड़ियाँ कलाई में, कलाई में, टूट गई चूड़ियाँ कलाई में। साजन रोज रोज गोबर पथाई में, टूट गई चूड़ियाँ कलाई में, कलाई में, टूट गई चूड़ियाँ कलाई में। हाँ? चटकीला, ए चटकीला बहिनी। का बा जीजी? अरे बहिनी, अबहीं तू नहाए धोए तैयार नाय भइउ? दुरदुरियवा चबाए न चलबू हमरे घर? अरे हो हो देखा जिज्जी, जरै जाए, हम तो भुलाइन गई रहन कि आज दुरदुरिया चबाए जाए बा तोहरे खिया। हाँ, हाँ, भुला जाबे करबू बहिनी, घबरा ना, ऐसे हमहू भुलाई जाब। ए नाही जिज्जी, राम दे फुरे हमरे ध्यान से उतरि गवा रहा। अब भला कहा शुक्र मनावा जिज्जी कि हम चहिया नाय पिए रहन, नाय चाय पकौड़ी खाए जाती रहन। उ तो चहिया खतम होइ गई रही, तो हम कहन रहि जा चहिया बनाई ली, तब वही लागे पकौड़ी चाय खाई। अरे तू आइन गई ना, अब भरभंडे होइ जात। यहाँ बहिनी, कलिया संझवा के एक दाई जनाई के गयन है, अबहीं सबेरवा आए रहन इनसे कहे, तब ये भुलाई गइन, बतावा। अच्छा जिज्जी, टेंशन न लिया, हम तैयार ही है नहाए धोए के। चला, दुरदुरिया चबाए आई, तबे चाय पकौड़ी खाब। ठीक बा चटकीला बहिनी, तू चला घर, हम जाई पतारको के पतोहिया के बलाए आई। जा बलाए आवा जिज्जी, हम चलत हई। पतारको, ए पतारको, पतोहिया तैयारी बा तोहार नहाए वहाए के कि नाय? ए जिज्जी, दुलहिनिया तो सबेरा में नहाए धोए लिया थे, मुला हम ओका जाए ना देबे दुरदुरिया चबाए। चला हमहीं चलत हई। चला ठीक बा बहिनी, चाहे तू चला चाहे अपने पतोहिया के पठावा, हमें कौनो दिक्कत ही नाई ना। अरे जिज्जी, अबहीं नई नवसरी है, का हर बाहर दौराई गाँव भर में, तिनची पुराने होइ जइहें तो अपन जाबे करिहें। नहीं, नहीं, ठीक कहती है बहिनी, अबहीं कौनो जरूरी नाई ना। ठीक बा बहिनी, चला तू घर, हम जाई देखी बहिरा काकी कहे रहन तैयार है कि नहीं। भरे पनिया न जब यमुना गहरी, भरे पनिया न जब यमुना गहरी, पनिया भरत मोरे देवरु निहारई। मारई गुलेलवा फूटत गगरी, तारा भीजई लहंगवा ऊपर चुनरी। मारई गुलेलवा फूटत गगरी, तारा भीजई लहंगवा ऊपर चुनरी। भरे पनिया न जब यमुना गहरी। अरे काकी, तू हियाँ पानी भरे आए है? हुआँ कब से हमरे सब बैठ के निहारत हई, दुरदुरिया चबाए ताई। अरे दुलहिन, और सब जनी बटुरी हैं कि खाली हमहिन का हेरती है? जो अम्मा, ललकी दखिनाही 3 घंटे से हमरे दुआरे बैठी हैं, अब बाकी सब पहुँची गई, खाली तू ही बाकी है। जल्दी चला, हुआँ सब बैठ के अगोरती हैं, हियाँ तू पानी भरे आए है। अरे आज का जनी कहाँ से मार उतैली कइ दिहु सब जनी, नाय बटुरत बटुरत दोपहर कइ दिया थू सब जनी। ए अम्मा, आज हम केहू घासी पाती के नाय जाए दिहन, हम कहन पहले दुरदुरिया चबाए लिया जा, तब वही आगे घासी वासी लावे जात जाए, तब आज समकेरे तैयार होइ गई। हाँ तो चला, हमहू तैयारे हई। देखत ये है, एक मारे बियाहे के लहंगा निकार उकार के पहिर लिहन। हाँ काकी, एकदम जमत है, राम दे एकदम हीरोइन लागत है, जैसे लागत बा हेमा मालिनी। मोटकौन हई तौ। अरे नाई बूढ़ा, सही कहत हई, एकदम जवनकिन का फेल कइ दे है लहंगा पहिर के। धत तेरी तौ। धत तेरी के नाई बूढ़ा, आज लागत बा बुढ़ऊ के जियरा लइ लेबू। बक मोटकी। अच्छा चला काकी चला। देखत यहाँ बहिनी, कब से जुहाई जुगताई के हमरे सब बैठी है, आ जेके पूजा करे का ओकर पता ही नहीं ना। अरे आइ गेन हो दखिनहा बहिनी, आइ गेन हम सबका लइके, चिंता ना करा। अरे जा बड़की जिज्जी, आवत आवत मारी बेलवा के बियाह कइ दिहु। अरे बहिनी का करी, जेकरे घरे जाती रहन, केहू नहात मिलत रहा, केहू पानी भरे गवा रहा, केहू रोटी बनावत रहा, का करबै करी। अच्छा, अच्छा, अब आइ गए हम सब जनी, आवा बैठा झटपट, रंग वंग लगावा फटाफट, ओए कटोरी में धरा बा घोर के। दीदी, आवा पहले तोहरे रंग लगाइ दी, तू बैठा। अरे रहि जा दखिनहा, पूजा सामान पहले ले आई भीतरिया से, तब पहले आगे बैठी नहीं धर के। अरे आ दीदी, तू बैठा, हम पूजा उजा सामान सब जुहाए के धइ देहे हई, देखत ही ना आए हा गवा का? हाँ, तब रे दखिनाही। चला बहिनी, सब तैयारी होइ गए बा, अब फटाफट सब जनी रंग लगावत जा, बैठत जा। आ कहो हे जिज्जी, ई तो कुल मिलाए के आठ सोहागिन होइ गई। कैसे आठ होइ गई बहिनी? सातै तो हई। एक ललकी, एक दखिनाही, एक चटकीला, एक पतरका, बहिरा काकी और गुठला बहिनी। आ हमार बूढ़ा, अपने तो गिनबे नाई किहु जिज्जी। हमार कवन गिनती बहिनी, हम तो पूजा करवावत हई ना, हमार थोड़ा गिना जाए। नाही जिज्जी, मुला हमरे सबके तो ऐसा नाय होत। हमरे सबके जे चबुआवत है दुरदुरिया, वका लइके सात जनी रहत हिन। और अगर दोहरी चबुआइहैं तो 14 जनी रहिहैं। नाही बहिनी, हमरे माई वाई के ऐसे चबुआवत हिन, सात सुहागिन पूरी पूरी रहिहैं। अब जे चबुआवत रहे ऊ रहे। चला कौनो बात ही ना, ना जई जगह बा तई मेर का सिस्टम बाटे। अब जैसे तू करती हुआ जिज्जी वैसे करा। हाँ बहिनी, जैसे हम देखे सुने हई, सब दिन कइ आयन, वैसे हम करब। तो ठीक बा जिज्जी, जैसे मन कहा वैसे करा, लेकिन जल्दी बैठा और शुरू करा पूजा पाठ। टीका, टीका हो दुलहिन, अब टीका, अब देरी ना करा। हाँ, अब सब बैठी गई, अब जल्दी जल्दी टीका। काव टीकी काकी पहिले, तेलवा कि सेनुरवा? ये तोरी मेहरारू का भला हुए, यतनी उमर के होइ गई है, अबहीं इनका यह नाहीं पता बा कि पहिले तेलवा टीकी, पहिले सेनुरवा। वही अंगुरिया में बोरी बोर तिनची तिनची तेलवा लगाइ दिया पहिले, ओकरे बाद सेनुरवा टीकी दिया, फिर ओकरे बाद टिकुलिया लगाइ दिहु सबके। टिकुलिया मंगाए हउ मोटकउ कि नाय? अरे अम्मा, मंगाए है टिकुलिया, टिकुलिया त बजरिया दिन लाए आई रहन, 10 रुपया पत्ता वाली लाए है। अरे टिकुली टिकुली त चाहे 10 रुपया पत्ता वाली लावा, चाहे 1 रुपया पत्ता वाली। अरे अम्मा, अब उ जमाना नाई ना कि 1 रुपया पत्ता टिकुली सेंदूर पाई जाबो। अब 10 रुपया के आगे बात ही न करा। फूका परा जाए, दिन क दिन महंगाई बढ़तिन जाती बा। पहिले 10 रुपया में दूर दूरिया के पूजा होइ जाती रही, अब तो हजारन रुपया लाग जाती बा। ए अम्मा, टीक टाक दिहन सब जनी का, अब बतावा अब काव करी? अरे अब अगरबत्ती जलावा, कपूर जलावा। अब अगिया सुलगाए है कि नाय? नहीं काकी, सुलगवाए है, अपन बिटिया कहे रहे सुलगावे का, सुलगाए होए। हाँ, तो पहिले अगरबत्ती जलाए दिया, कपूर जलाए दिया, धूप बत्ती जलाए दिया, फूल माला जवन बा कुल चढ़ाए दिया। ओकरे बाद वही करछुली में धई के अगियारी कई दिया। ओकरे बाद चारी वारी पानी के छींटा मारी दिया। वही लागे सबका कूड़ा उठाए जाए। ओकरे बाद सबसे भीख ले लिया अपने अचारा में, तब वही लागे कथा वथा सुना। ठीक बा काकी, जैसे जैसे कही वैसे वैसे कई डरावत है। करी ले पूजा तोहार हो अवसानी मैया, करी ले पूजा तोहार हो अवसानी मैया। ए हो अवसानी मैया, ए हो अनसुईया मैया, ए हो अवसानी मैया, ए हो अनसुईया मैया। करी ले पूजा हम तोहार हो अवसानी मैया। करी ले पूजा हम तोहार हो अवसानी मैया। लिया काकी, अब टीकी टाकी दिहन, अब बतावा काव करी? अब सब जनी कूरा लई लिए और भीख मांग लिया सबसे, तब लगे कथा हुए। अरे ऐसा नाय हुआ था, हमरे सब पहिले कथा सुन ली थी तब कूरा उठाई थी। लिया ले, कहाँ से उल्टा सिस्टम सीख के आए हो बनवारी का माई? हम तो आज तक जहाँ देखे है तहाँ ऐसे हुआ थे जैसे हम बतावत है। अरे दादा, चाहे कूरा उठाई लिया तब कथा सुना, चाहे कथा सुन के तब कूरा उठावा, दोनों एक्कै बाती भय। हाँ, जवन करे क होए तवन करा, का वही में दस दाई सोचत विचारतिया। चला काकी, फिर खिसवा सुनाई दिया, तब वही लागे उठाई जाए कूरा उरा। लिया बहिनी, हमही है यतनी जनी में कथा कहा की ताई। अरे तोहार बूढ़ा तो ऐसे झार झार के कथा वार्ता सुनावत हिन, कहतू ना खिस्सा कहे। हाँ हाँ अम्मा, कहा तू ही एक आध ठो खिस्सा कहा ना, इसे सब जनी लगाए रही है। बोला अवसानी मैया की जय हो। रहे बूढ़ा माई, अउ उनके बेटवा के नई नई शादी भई रहे। ए ई मोटकी तो हुकारी उकारी भरती नाई ना, हुकारी भरे जा। जी जी, अवसान माई के पूजा तू ही करावती है, तो तू हूँ हूँ कहे जा बीचे बीचे। अच्छा ठीक बा अम्मा, कहा खिसवा, हम हूँ हूँ करब। बहिनी, बूढ़ा माई रहे निपट कंजूस। अपनी पतोहिया के सीधा पानी नापी नापी दियती रही, अब बाकी रसोइया घर में ताला मारे रहे। का बारे मोटकी, शेरवन खान हूँ हूँ करत है। ये अम्मा, तोहरे सब जनी तो कहियो कि हूँ हूँ करा बिचवा बिचवा में। ए जीजी, तू दायु के रची है। हाँ हाँ, करे के बाटे, तू तो जैसे सियार हूँ हूँ आती है। अच्छा चला अम्मा, अबकी सही से करब। बूढ़ा कटोरिया में दाल, चाउर, नून कुल नापी नापी दई दई जाए। अब पतोहिया खाना बनाए के धरिस, अब आइ गए रिश्तेदार, आ सबका खाना खवाए दिस पतोहिया। खाना गा चुकी, पतोहिया खाइन के ना पाई बेचारी। का करे पतोहिया बेचारी, बूढ़ा ताला मारे रहे रसोई घर में, इहो नाहीं रहा कि आटा चाउर बहिरे हुए, दू रोटी बनाई के खाई लिए। अब कैसे कैसे बेचारी दिन भर बिताई, संझा भय, तब वही लागे बनाइस, बूढ़ा दिही राशन पानी बनाइस, तब वही लागे खाइस। ऐसे ऐसे दिन बीतत रहा। जब कहियो कौनो रिश्तेदार आए जाए, तो कहाँ खाना चुकी जाए, पतोहिया बेचारी खाइन का ना पावे, उपास ही रही जाए। ऐसे एक दिन भा, दुई दिन भा, तीन दिन भा, चार दिन भा, बार बार ऐसे हुए लाग। पतोहिया बेचारी एक दिन खाए के पावे अघाए के, एक दिन खाइन का ना पावे। ऐसे एक दिन खाना बनाए धरिस, आइ गए रिश्तेदार, अब खाना दे दिस रिश्तेदारन का, सब खाए लिहिन। अब पतोहिया के भूख के मारा रहाइस ही नाई ना, करे तो काव करे। तो संजुअक से बूढ़ा माई के भैंसियो लागती रही, तो रोज एक कछरी दूध बूढ़ा धरत रही गरम होए का। पतोहिया के भूख के मारा रहाइस ही नाई ना, अब करे तो काव करे। तहली को का दिमाग दौरा, परथनी के पिसान जवन धरे रही, उहै सानिस और बनाइस एक ठो भौरी, और रसरी में बांध के वही दूधे में टांग दिहिस। जैसा से दूध खौला, वैसा से भौरी वही दूधे में खूब बढ़िया पाकि गए। तब उहै भौरी निकाल के पतोहिया खाइस, तब ओकर पेट भरा। अब का भय अम्मा, अब का करे बेचारी, जब ना पेट भरे तो कुछ ना कुछ करबे करे मनई। हाँ, तो ऐसे ऐसे दिन बीतत रहा। एक दिन अचानक फिर केउ मेहमान आइगा, अब खाना पीना खवाए दिही पतोहियो, सब खाना चुकी गा। फिर दूध ऊध धई के बूढ़ा चली गई खेते। त पतोहिया काव किहिस, भौरी बनाइस, वही दूधे मा रसरी में बांध के टांग दिहिस, भौरी हुअत ब्या। और जैसे भौरिया टांग के पतोहिया बहरवा निकरी, तैसे बुढ़िया आइ गए। हाँ, अरे मोरी माई। हाँ, त पतोहिया बुढ़िया के देखते भर मा कांपई लाग। डर के मारा ओकरे सूझत नाई ना, अब काव करी, काव ना करी। काव भय अम्मा, तब त बुढ़िया तुरंते जाए के दुधवे देखे होए, भौरिया पाए गए होए। पतोहिया खूब सासत किहे होए। अरे बुढ़िया बहुत दुष्टी रही, महा कंजूसी रही, एकदम निपट कंजूसी। उ तुरंते फुरे जाए के दुधवा कछरिए देखिस। अहि रे मोरी मैया, तब त आज पतोहिया पकड़ी गई होए। हाँ, त जब बुढ़िया हाली घर मा दूध देखे जाए लाग, तब पतोहिया के जीव डेरान, अब हाथ जोड़ के बिनती करे लाग कि हे अवसान माई, आज हमका बचाई लिया, हम तोहार दुरदुरिया चबवाउब। और आज हम अपने बुढ़िया से बच गएन, तो अबकिन बीफे सात सोहागिन बटुअर के और बढ़िया तोहार पूजा पाठ कराउब, दुरदुरिया चबवाउब। इतना कहि के पतोहिया आँख मूंद के बैठ गए। हाँ, त बूढ़ा तुरंते दूसरे कछरी में दूध पलटी दिही। त देखा त एतनी बड़ी सोने का भौरी वही तल्ली में लक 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 चमकती रहे। अब बूढ़ा का आँख फाटी का फाटी, का सोचे लागी कि ई कैसे होइगा। तुरंते बलाई पतोहिया का, कहिन, "का रे दुलहिनिया, ई दुधवा में तै काव करे है?" अब त पतोहिया का सिट्टी पिट्टी गुम, डर के मारा ओके हालत खराब होइ गए। उ त सोचत बा बुढ़िया भौरिया देख लिहिस, अब का होए। तब जब बुढ़िया पतोहिया के हालत देखिस, तब कहत बा, "ए दुलहिन, तू डेरा ना, सही सही हमसे बतावा, ई चमत्कार कैसे भा? ई दुधवा हम रोज धरत रहन, कहियो सोतै नाई रहा, और आज इतना बड़ा सोना कैसे दुधवा में निकरी गा?" त जब पतोहिया भौरी देखिस सोना होइ गई बा, तब दिमाग लगाइस, कहिस, "हुए न हुए, ई अवसान माई के चमत्कार हुए।" पहिले मने मन अवसान माई के धन्यवाद दिहिस, तब वही लागे बूढ़ा से कहै लाग कि हे अम्मा, जब खाना वाना नाई रहत रहा, तू चली जाती रही खेते, त हम उहे पिसाना सान के आ यही दुधवा में भौरी डाल देती रहन और निकाल के खाए लेती रहन तोहरे आवे के पहिले। लेकिन आज जैसे भौरिया डायन तैसे तू आइ गयू, और वही डर के मारा हमार हालत खराब होइ गए। तब हम अवसान माई के सुमिरन किहन कि अवसान माई हमका बचाए ली, हम तोहार दुरदुरिया चबवाउब। तब अम्मा हमें लागत बा वही अवसान माई के चमत्कार हुए। बहिनी तुरंते बूढ़ा अवसान माई का नाव लइके पतोहिया गोड़े फाटि परिन। पतोहिया से लागिन माफी मांगे, "ये दुलहिन हमका माफ कइ दिया, हमसे गलती होइ गए। तुका हम पेट भर के खाना नाई दियती रहन, बहुत तुहे सताई है, लेकिन आज के बाद ऐसे गलती ना होए।" पतोहिया कहिस, "अरे अम्मा, हमसे माफी मांग के हमका पाप का भागी न बनावा, माफी मांगे बा त अवसान माई से मांगा।" लागे बूढ़ा अवसान माई के नाव लइके फाट परी अंगना में, कहीं, "अवसान माई हमका माफ कइ दिया, अब अपने पतोहिया कभो न सताउब। अब अबकिन बीफे का सात सोहागिन नाय, 14 सोहागिन गिन के लइके आउब और तोहार दुरदुरिया चबुआउब, प्रसाद बांटब।" दुइ दिन बीता, तीन दिन, चौथे दिन बीफे परा। वही लागे बूढ़ा माई गई, दाना भुजाए लाई, चना भुजाए लाई, लड्डू खरीद लाई, गुड़ खरीद लाई, धूप बत्ती, अगरबत्ती, कपूर, कुल आपन जुहाई के अवसान माई के पूजा कराइन। तब से पतोहिया के जीव से ज्यादा माने लागिन। बोला अवसानी माई की जय। अवसानी मैया, जैसे बूढ़ा पतोहिया के बचायु संकट में, वैसे सबका बचायु, सबका रक्षा किहु। जय हो अवसानी माई की। छम छम नाचत आवै अवसानी मैया, छम छम नाचत आवै अवसानी मैया, छम छम नाचत आवै अवसानी मैया। काऊ दियखी मैया मगन भई है, काऊ दियखी मैया मगन भई है, काऊ दियखी मुस्कानी अवसानी माई, काऊ दियखी मुस्कानी अवसानी मैया। कलसा दियखी मैया मगन भई है, कलसा दियखी मैया मगन भई है। फुलवा दियखी मुस्कानी अवसानी मैया, फुलवा दियखी मुस्कानी अवसानी मैया। छम छम नाचत आवै अवसानी मैया, छम छम नाचत आवै अवसानी मैया। वीडियो नीक लाग होए तो वीडियो का लाइक, चैनल का सब्सक्राइब और वीडियो का शेयर करब ना भुला जायो।